का हो भइवा, ई का आटा करता है? अरे महुआ के डार गिरी है, वही के उठा उठा धरत ही। अरे उ तो हमहू देखत ही डार गिरी है, हमरो हिस्सा उसा है, सब तुहीं धइ लेबा। का हो, तोहार सब कहूँ में हिस्सा रहे? और काहे ना रहे? महुआ गिरा हा, वहमा हिस्सा बटाए लहा। हाँ। कोइया गिरी ही, वहमा हिस्सा बटाए लहा। हाँ। कुसली ताई तो तू बटवाए लहा, और तो का हम तोहार हिस्सा में रहे? और काहे ना रहे? हम यहमा से दियब ना भाई एको। कैसे ना देबा? हम दियब ना, माई बाप के सेवा तो हम करत ही, और तू सब का हम हिस्सा बटा लेबे? और जौन पिलसिनिया पावत यहाँ हर महीना तू ही धरता है। अरे तो पिलसिनिया धरता है तो तू ही डाले होत्या, तू ही खवाए होत्या। अरे का खवाई? हमार मेहरारू 6 महीना बने खवाइस, उनके मने खनवे नहीं भोगते, तो का खवाई उनका? ऐसा करा, हम भाई हिस्सा उसा देब ना, ना लकड़ी में, समझे कि नहीं? जेका बुलाओ को जा बुला लिया, हम देब ना। कैसे ना देबा? रुका, केका बुलाउबे? प्रधान के बुलावत है। हाँ, जा प्रधान के बुला लिया। हाँ, बुलाओ। हमहू गौना में रही तो प्रधान हमहू के जाना, तो तुहिन के नहीं चीन्हते। हाँ, तो ठीक है, बुलावत है। हाँ, जा, हाँ। बुलावा। रनवई धई धई दबता। फोन आवत है यार केहू के। हेलो। प्रधान। हाँ भैया, बोला। प्रधान भैया। अरे बोलबा यार, साइकिल चलावत ही। हेलो, प्रधान भैया। अरे बोलबा सारे कि साइकिलिया लेके खंडकिया में कूद जाई। हाँ, भैया। हाँ। हमरे भैया झगड़ा करता है, यही खेतवा में कि महुआ डार गिर पड़ी थी। हाँ, हाँ। हमका हिस्सा नहीं दिया था। तब? कहा था जेका बुला, वो बुला लिया, तो तोरे लगा फोनवा करी नहीं। अच्छा ठीक है, कहाँ हाँ? क्या है, नहरो बगलिया खेतवा में ही। अच्छा ऐसा है, तू दू जने वहीं रहा, हम आवत ही। हाँ, जल्दी आवा। हाँ, आवत ही। आवत हाँ प्रधान, अबहिन पूरा फैसला होइ जाए। ठीक है, हो जाए, आवे दे। हाँ। ये आई। का सोनन कहू? हाँ भैया। का बात है बतावा? कौनो बात नहीं ना, ये डरिया गिरी है। हाँ, हाँ। और कहा था तो हिस्से नहीं है। कहो बड़कऊ, कैसे हिस्सा रहने यार, दुई भाई हाथ हिस्सा तो होबे करथे कै। देखा प्रधान जी, हाँ। हम महतारी बाप के सेवा हम करत ही, हाँ। ठीक है, हाँ। खवाओ पियाओ तो हम ही, हाँ। ये कबो दवाई के 1 रुपया देहे नहीं ना, तो काहे के बरे हिस्सा दे दिया? बात तो सही है। कहो। अब काव दी, तुहीं बताओ प्रधान, हर महीना पिलसिन दू जने पावत हैं, हाँ। सब पिलसिन ये धइ लियत हैं, खवइहें ये कि हम खवाऊ? अरे तो सेवा करे थे तो धरे के और दूसर तू धरबे कि हम धरबे? तो ये हो सब ले लेबा? बात सुना, हिस्सा हिस्सा होत है। अगर दुई भाई हा तो बराबर हिस्सा बटे के चाही। कौनो चीज हुए, चाहे खेत हुए, चाहे जौन है घर हुए, चाहे लकड़ी हुए, चाहे पेड़ हुए, कुछ भी हुए, हिस्सा बराबर होत है। महतारी बाप के जौन है सेवा करता है भल भई से, भाई कहता है पेंशन लेता है, तो ऐसा है कहीं हिस्सा बनत है, एका जौन है तुका हिस्सा देक परे डारी में। चलो ठीक है, ऐसे बात क्या है प्रधान जी, तो हम डारी में हिस्सा दे देते हैं। हाँ, इनका दे दिया। तू ना आवा होत्या, हाँ। तो हम इनका हिस्सा दी देना। चला, होई गया, बड़ा भाई है, छोट भाई है, तुका हिस्सा दिए परे। और हम चलते ही, सुना, हाँ। छोड़ के यार बड़कऊ, तोसे काम रहन यार। बतावा। अरे भाई, चौराहा भाई, 10 मिनट बाद चला है, थोड़ा काम है तुमसे। ठीक है प्रधान जी। ठीक है, ठीक है, चलते हैं। ठीक है। हाँ, झगड़ा ना करे। नहीं, ना करबे। हाँ। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़ है। हेलो, अरे साहेब, कहत ही जौन खड़िंजवा लाग है 100 मीटर, तो ओके पैसवा पास करा दिया, हमरे जेबी से पैसा लाग है, हमें बड़ी परेशानी है, जौन है खर्चा नहीं न मिल लगे, ओका जल्दी करवाओ साहेब। हाँ, ओकरी बाद दूसरी जगह काम लगवाओ का हमका ग्राम सभा में, काम बहुत है। ठीक है, ठीक, ठीक। आइए भैया बड़को। हाँ प्रधान जी, आइए न, बतावा कौन काम है? कहत ही, ई तोहार भाईवा जौन है कुछ हमका यार हरामी टाइप में लागत है। तू कैसे जान ले? अरे यार, हम मनई के पहचान लेत है जौन है बातिन से। एका सारे के हिस्सा उसा देहा ना, एको चूर लकड़ी ना देहा। भल भाई हम कह के आवा ही, लेकिन हिस्सा देहा ना। ठीक है प्रधान जी, ना दिया। अब सुना, हाँ? कहत ही, हाँ? अपने महतारी बाप से पूछ लेते हैं, जौन खेतिया बरिया है तो है ना, हाँ, हाँ। सब तोहरे नाव करा दी, एका सारे के जौन है बेदखल कर दीन जाते हैं। चला ठीक है प्रधान जी, मान ले आके जुगाड़ करी कुछ खर्चा पानी के ना, हाँ। तो फिर जौन है अपने बाबू अम्मा से पूछ लिया। ठीक है। अगर सब राजी हो तो लिखवा दी सब तोहरे नाव। ठीक है। हाँ। ठीक है, बताओ। अब हिस्सा देहा ना, अब अगर झगड़ा लड़ाई करे ना, अब तुरंत जौन है जाके FIR कर दिया थाने में, अब बाकी हम साहेब से बतला लेबे हुआँ, फोन करके बात कर लेबे। ठीक है प्रधान। हाँ, जा। जय राम।